काहे खड़ा गड़िया हो, नीरज? यार, अमेठी तो होया आवा गा, चला थोड़ा के स्कूलो देखि आवा जाए, जहाँ पढ़ा गा रहन। हाँ यार, मन तो हमरो है, जौन स्कूल में पढ़ा गा, चला आज देखिन आई। चला अभी बैठा, लेट काहे करता? चला बैठा। ना, चला भैया, नीरज। ए भैया, ए भैया। हाँ। यहाँ आवा। बतावा। हाँ, तो यार, आर्या इंटर कॉलेज स्कूल कहाँ है? यह बा, देखात नहीं बा? अच्छा। पागल है का? का हो रामपाल? हाँ नीरज, बतावा। ई स्कूलवा अपना आ हो? हाँ यार, स्कूलवा तो अपना आता है, लेकिन कौनो चिड़िया हग दे, कलर उतरिया का है यार? चल सारे। जौन है का बरसात होती है ससुर, ई कलर उतर के। पता नहीं यार, कैसे तालो बंद है यार। चल, अब लागत है कूद के चले के परे भाई। ताला बंद है यार नीरज, गेटवा में। आवा। चला। का हो रामपाल? हाँ नीरज, बतावा। तो स्कूलवा यार कैसे होई गवा यार? एक बात बताई नीरज, इस समय के हिसाब से सब बदल जाता। सही कहत हो। चला रामपाल, अपन क्लासवा देख ली हो। हाँ नीरज, ठीक है, चला। एक बात बताई। बतावा। एक समय रही भाई, सब स्कूल में हमरो जलवा रहा, पढ़ा जात रहा तो। जलवा नहीं, घंटा रहा नहीं, रोज सुबह चार धक्का पेला जात रहा, बताता जलवा है। चला, ये सब बात खत्म करा यार, चला अपन क्लास देखी पहले। हाँ नीरज, क्लास चला देखा जाए भाई, बहुत दिन। ए नीरज, एक काम करा, कहते हो ना भाई, गिर जाबे हम। ये नहीं, घंटा ज्यादा डरात है। भाई, काई पड़ गया है, एकदम सीढ़ी उड़ी भी है यार। नीरज के समय के हिसाब से सब बदल जात है। यहाँ मनई बदल जात है, समय बदल जात है। अगवा देखा नहीं तो पेला ही जाता है। पेला चला जाता है, मुझे देखा था खिड़कियाँ, पता नहीं का। ठीक है, चला नहीं। चला यार, ये सब स्कूल यार, पहले ऐसा रहा नहीं कि बस सब एकदम देखा था, बेकार हो गया। समय के हिसाब से भाई बदलिए, देखा कि हमारा यहीं हम बैठत रहे, बतावा। हाँ, ये कलसवा रहा अपने यार। का बताई भैया? आपस में नहीं लागत तो लाग रहा है। पढ़ा जात रहा बैठ के। ये कटो तो आया का हो? देखी तो भाई। अरे, वो दूसरे का नाम लिखा है, जाए। ना, अच्छा, चला, आप जल्दी घर। चला हो, तो कहूँ आई जी। अब वैसे घूमे टहरे आई जो अगर हाई स्कूल में पढ़ा गा रहा पहले।